जा नाती लड़ाई एकदम ऐसे बीमारी की तरह फैल जात हो, ये हो टक्कर लइ ले कि अब हम कहाँ आई। जा बता दे कि मेरे बाबा मेरे साथ हैं, आ जा। लिख लिया, खरीद ले सब। एक चीज है। हाँ। ए नाती, हाँ। जा उनका कह दे, मेरे बाबा कहे आ जो लाख 2 लाख ले को लाई लिया। आ साइड हो जा, सामने जिन आओ, नहीं चबाई ले, वैसे जे पापड़ कह दे जो। ले 2-2.5 लाख रुपया, बैठ जा। बात के तनिक लहजा सही से बात करा। मैं का कर जा? अरे यार, ई का? हमार अंदाज है का तोहरे पास 40-50 लाख से तोहरे कम न होए। ना, ये बेटवा, धनी लड़ा था। का बताई, इनका साथ नहीं बनता है। जयराम काका। जयराम। का हाल है? ठीक है, का ती का हो तिलकधारी? हाँ काका। मनबे ना? का हम मानब? ये जौन अटक हमको लागत है, अबकी लागत है, हमको नाराज देबा का? काका यार, ऐसी बात ना करा करा, समझ गया कि ना? हे नाती तोहार हो जाता है प्रधान, समझ्या? अब पूरे मौजा के मालिक होबे, अबे कहत हा कि जौन आटे रह न देबे त का करबे? ई कौन सब बात यही? ये कौन प्रधानी लड़िए, कई दिन के हैं नी? कई दिन के हैं? हाँ। आजकल दिन और महीना ना देखा जात, बात व्यवहार तोहरे नाती कुशल व्यवहार है ना, लेकिन बात यह है, ओकरी में क्वालिटी है, जहाँ के कुछ हार गाड़ पर के पहुँचत खट से, निकासन, बरही, बियाहे, हरनी, मरनी। आए अबे वह देखत है, ठंडियम का कहत उनके, का कहा इनके, अरे यार, वो जौन मोछिया रखा है यहाँ, का नाम उनके, जौन जपल होइ गया यहाँ। अच्छा, सुखाई? ना, सुखाई त अगवा घर आया। अरे उनके माता फेर, हाँ, हाँ, माता फेर, हाँ। माता फेर के जौन मेहरारू मरी रही था। खट से गवा बहादुर जौन अटे, तुरंत बांस सांस कटवाई सा, और कहन सामान लाओ, पैसा देत रहा, कहन धरा, गह पूरा जौन ते सब सामान लइके आए है, बनी बा बजरिया। है व्यवहार में। लेकिन ये जान ले तिलकधारी बेटवा, ये जान ले हमार मन, ये जान ले ऐसे ऐसे होता है, ये पार होइए कि ना होइए? पार का जीता, हाँ, हम सथवा ही। हाँ? तब तो बेटवा हमका विश्वास आए। तू का जानता है? हम तो ये कहते हैं कि भले ऐसे बोलते, लेकिन हम खेल जाब 10-20 लाख जौन हो देख लेबे। अरे पुरान चाउर है, हम जानी तू तो चुरे सैराब्या पानी डाए का। लेकिन समझा? बेटवा, मन नहीं मानता। मन का मतलब आ, देखा भाई, हम एक चीज जानी थी, या जुआ आटे कि नाई? अब जुआ तो हम कबो ना खेले। कहे के मतलब ई प्रधानी उरधानी में रुपया लगावे के मतलब जुआ या। अच्छा। भाई, कहे के मतलब हम आए कि हम लगावत ही। हाँ। अब नसीब फेल होइ गए तो ओका ना कह सकी, नाही तो ईमान के चला पक्का है, पक्का है। आइए। अरे हम देखे निचकात बंटवा देब साड़ी, मेहररुन वाला ओटवा हमू बटुर गया। अरे जौन चुहड़वा यहाँ जौन दरुइये उरुइये बिकाई जात हन, एक एक शीशी बहाए नहीं देते आ। बेटू, हमार कहे के मन है कि अगर इनका विश्वास हो तो खरीद लेब, एक एक जने की ये जान ले। हम जानत ही तोहरो पुरान रुपया गड़कत गया है, भाई कराबे कमाता यहाँ, आई अकेल केतना खर्चा करे। अब बेटू, जिन खोलवावा कहाँ? अरे, कहा तही देखा, बात के बात गया, हैं? हाँ। भाई, तुहूँ अपने जिंदगी में कभो एक ठी कथा ना सुन के जौन ते चार बिरादरी दुआरे किया आया। हाँ। बात सही कि ना सही है? एक मानो। हैं? जितने रुपये कमाने सब धरते गया, खाली सुरती ठोक ठोक खाया। सुपारी एक बीरा कबो ना खाया। काका बुरा न माने हमरी बात का। नहीं, नहीं बेटवा, सही कहा था, लेकिन छोड़ दे तमको ये। छोड़ दे। तमको ये छोड़ दे। ए राजू, लेकिन और सुन ले। हाँ। अब हम ही कहब कि सुपारी और पान, तमाकू के डब्बा, मुरेठी, गरी, इलायची, हाँ। और किमाम उमाम एका सब व्यवस्थित हियाँ रखा। केहू आएगी तू, "हे बेटवा, सुपरिया खा ले जा।" देखा काका, तनी तनी व्यवहार आदमी, आ जे खाए बा, उ दे कैसे न हो? ई तो आए। हैं? एकत मानब अब। हाँ तो भाई खर्च करा, नात तोहार प्रधान होइ गया, कहे के आहो, हे हो फलाने के नात गया प्रधान, पहले तोहार ना होए। काका, एका जान ले। एकत बेटवा हम सोचबे ना। सोच ले, खूब विचार कर ले, हम चलता ही अब माहौल बनवे के हमका। लेकिन बेटवा आशा है ना? हैं? आशा है। पागल भा हा। जौनु में जाई थे कुछ ना होत, ऐसे बाँट दी था, ना तू ल्या, हाँ ना तू ल्या। बस बेटवा, अब हमका विश्वास है, अब तू साथे है। काहे बिना फिकिर करता है तू? हम ई ना देखित कि का कहत ही, हमका जिताओ का हमार तो है बात व्यवहार है, हम अपनी जेबे से 10, 20, 50 हजार खर्च कर देब हो, काहे पर फिकिर करता है? जेकर बाँह पकड़ी जना ब्रह्मा पकड़ लेन। ये जान ले बेटवा, ये जान ले, खरीद लेब एक एक जने के, ये जान ले, ओटवा खरीद लेब सब। अरे भाई, जमकई दूत बाँह जौ पकड़े, हाथ जान ले झूठ ना होई क्या। चलता ही हम। हाँ। ठीक है? हाँ, ठीक है बेटवा, लेकिन ये मना। का कि काम करबा, कुछ न होई, ना लौंडा फर्र से जीतबा। चलता ही, जय राम। ठीक। जय मित करता है, लेकिन का जनी सही आटे जीत जाए, हमरो सपना रहन कि हम प्रधान बनी, लेकिन हमार नात लागत है सपना पूर कइ दे का। जीत जाए तो गर्दा मचा देबे एक मिनट में। हाँ मलकिन। केथक मालकिन कहा थे हमका तू? है मालकिन यहू का। केस मालकिन यही? अपने घरे के मालकिन यही तो है मालकिन यही, जब अरे देखो। उहे अपने घरे के मालकिन हो। का हाल चाल ये है? बस सब ठीक है, नंद हमार बीमार ये देखता भाग चली जाओ, तो पैसा कम पड़ गया। हाँ। तब का दवाई आवे? आहा, आराम है? आहा, आराम अबे। ज्यादा ओसना है, लेकिन बहुत कम आया है बे। और तोहरे पूत तो लड़त हाँ प्रधानी। पूत के अपने रोकत ही, मानते ना, देखत तो वहाँ। ठीक है, ओके माहौल बात ना समझे। का जनी बा माहौल की ना ने? के हम खुद साथे ही। अच्छा, बाटे साथे। और का तू जानती है? जब जीत यहाँ तो जाना। कहा तही जा हम बाटे जिता देब। चलो फिर ठीक है, जिता देबे तो बढ़िया है। और ठीक है। हाँ, हाँ, ठीक है। दिखातू ना, मिलतू जुलतू ना है। देखत हा परेशान यही, मावा जाहि नंदी खिए लाग है। अरे चलो ठीक है, उकल ले, लेकिन देखा, कतो अगर लिया चलब, जैसे वोट वोट मांगत चले के परे साथे हो। चलो तो बेटवा खड़ा बा, जाइन के परे। हाँ, उहे कहा कौन तही। शर्म है? कबो कबो ऐसा ऐसा जगह होत है कि हुआँ का कहा थी, एक दू मनई गए काम चलत है। ठीक है। मान ले तोहका लिया गए, तो तुहन से जो नटे उ सब काम हो जाए, ठीक है? चलो ठीक है। हाँ, ठीक है। जाई हम, हाँ, जा। बुलान यही। किरकू हाँ साथे, लेकिन मन हमार पैसा चली बाबू से कह दी, दई दे। बाबू, हाँ, हाँ। पैसवा कम पड़ता है दवाइया का। धरे यहाँ कुछ पैसवा। दुल्हन का बताई, का तई? जौन पुरनका झोरा धरा जान सोइत, हाँ, हाँ। वही में 10,000 रुपया। ठीक है। जा ले। जा तो। कितनी रुपया होय, ये जान ले कि हम निराश जात है। चुनाव तो हमें चढ़ाए दे कि अब केहू हरावे वाला पैदा ना है ना। हाँ बाबा। खाली ये घूमबो करबे कि कुछ घरो काम दे? घूमत ही? घूमत नान बाबा, चुनाव चढ़ाए देहे ही पूरा बहिने। अबहीं चुनाव होइ जाए, झार झारा वोट अपने के मिले के है। और एक चीज बाबा, चुनाव उनाव के बस के नान हमका हराउब। नकुनन चना चबवाई दे तब कुछ न कह पाइए हमारे का, मान के चला। एक एक घरे में इतना हम बात व्यवहार बनाई दे ही कि एक वोट इधर से उधर होइन के नान, चाहे जितना हमें लपटियाँ हैं सब। तिलकधारी है। हैं? तिलकधारी। का कहत रहे तिलकधारी? कहत वहाँ कि नाती आय आशा तोरे नाती जीत जाए तो। एक चीज है बाबा, तिलकधारी अपने न कही थी, यहाँ ऐसा लागत है, मतलब कि हाँ, लेकिन कुछ कुछ डाउट लागत है कि नहीं, पैसा ले रहे हैं, कहें कि हम यार देखा तुरंते का का खर्चा कर दे उनके पीछे। पैसा ले रहे हैं? हाँ। ई बताओ। मतलब जौन अटे, हाँ, हमरे खातिर वो पैसा लगावत हैं का? ई बतिये कहे न, कहे न आशा है एकदम। लेकिन एक चीज ये है, वह देख ले। हाँ। तोरे अम्मा है। अम्मा है? हाँ, बुआ की तबीयत तोरे बहुत खराब है ना। का भा उनका? अरे, अबे आराम ना है भा उनका? कुछ नहीं, पैसा की जरूरत रहे। अरे, हम ई कहत ही। हाँ। पैसवा चुनौना में तो खर्चा होए, हम कहत ही, का करे? बाबू, हाँ? कहाँ में पैसवा बा झोलवा में? पैसवा ना निकल। अरे, वो झोलवा में तो धरे है। अरे, हइये ना ने झोलवा में, झोलवा टांगा बा, हमहू देखे है। पुरनके झोरा में रहन 10,000 रुपया। ओमे एको रुपया ना आया। या नहीं पूछा, प्रधान जी से पूछा, प्रधान जी। पैसवा? हैं? नहीं, प्रधान जी से पूछा। पैसा लगे झोलवा में से, बाबू रखे रहे न? झोलो वाला पैसवा? हाँ। हाँ, झोलो वाला पैसवा हमहीं लइके, गाँव में लइ जाए, खवावत पियावत ही, माहौल बनवत है कि हाँ। ये माहौल बनवा, हियाँ हुआँ माहौल हमार बिगड़ जात। अरे। हुआँ भाई बीमार, यहाँ तू हियाँ जात हा, गाँव भर में बाँटत हा रुपया। अरे, जब खवाओ पियाओ ना, तो केहू जौन है अपने कहती ना रे, सीधी बात है, खवावा पियावा सारा साँड़ लड़त है ना। अब बाकी झूठ झार केहू ना पूछता, तोका हम बता देते ही। ई बतावा। हाँ। अपने बापो से पूछा कि नाई? का उनसे पूछी? पूछ लिए भाई, चार बात सुना दी हैं, खरी खोट सुना दी हैं, तो जीव होइ जाए हमार खराब। अरे अब उनका एक्के समय बताउब, जौने दिन जीत जाब, ओह दिन उनका हम जौन अटे जान ला सरप्राइज देबे। हार गए तो, हार गए तो घूम घूम लग के तोहे मारब, हम इहो बता देत ही। अरे ऐसे कैसे हार जाब? सब लगा है, आए तिलकधारी पूरा हमार आदमी है, जान ला। वो इधर के उधर नहीं हो देता है एक्को वोट। अब पूरा जितना हो सकता है मदद करता है हमारे। एक चीज है दुलहिनो, ठीक है, पैसा उर देत है, लेकिन एक चीज जान ले बेटवा, अब अगर जीत गया तो जान ले कि मोछ जान ले कि ऐंठ के चलब, नहीं तो जान ले तो हम मुँह न देखब। हम केलब खरीद लेब, जेका कहबे ओका खरीद लेब, सामने न खड़ा हो पाइए। हमरो सपना ना नोट, हम प्रधानी लड़ी। हम कहा तो जौन पैसा रखे रहा तो ओका तो रहाई देवा करा। अरे हम ही कहत है। हार गाड़ के जरूरत पड़ जाए तो। बाबा, हाँ। पैसो जौन रखे हा, वो हमन के हमका ज्यादा नहीं, आधा हिस्सा दे दे बस। हम उतने में चुनाव ई जान ला कि एकदम खेल जाबे। ये जान ले नाती हमरे, ये जान ले समझे में तो कुछ कम आवत, लेकिन अरे एक चीज बताओ, कहत है, पहले बात खड़ा सुना। बात हो रहे आगे। तोहार सपना, तोहार सपना पूरा कइ देबे का बाबा जान ला। तो ठीक है नाती, दुलहिन हो, जैसे हाँ। ना बिट्टी खातिर हम देते ही पैसा। तो जा उनका देखा, जा नाती लड़ा एकदम ऐसे बीमारी तरह फैल जाते हो, ये हो टक्कर नहीं लेती अब हम खड़ा ही। जा बता दे कि मेरे बाबा मेरे साथ हैं यहाँ, जा लिख ले, खरीद ले सबका। एक चीज है। हाँ। जौन प्रतापो ना है ना, ऊ का इनका से मच्छर की तरह भिनभिनात खड़ा होइ गया है। है ना? वो लड़त है का? अरे, वह तो जौन भिनभिनात है, लेकिन हमका ना लागत है कुछ ना हुआ, वोटवा खराब करे बिना खड़ा है और कुछ ना है। का वोट पउबे करिए हम कहते हैं, हमका लागत है दो चार वोट ना जमानत ना जब्त होइ जाए, हम ही डराते हैं उनके। ए नाती, हाँ। जा उनका कह दे, मेरे बाबा कहे आ जौन लाख 2 लाख ले को लाई लिया, और साइड हो जा, सामने जी ना हो, नहीं चबाए ले, वैसे जे पापड़ कह दे जौन। चलो ठीक है, आज मिले ना, तो उनका हम बैठावे भी ना, कह देते, "बैठ जा तू, जौन लेत हो लाख 50,000 आए।" बाबू, चलो देवे के ना, देर होत गया हमका। ए दुलहिन, आओ पैसा देत। हाँ, चल, हम कहते हम जाइए, बैठा रहा। ना कि तू डराया जी अब। अब का रही, अब तो बाबो हमरे जौन अटे हौसला बुलंद कइ देहे हैं, अब पैसा देत हैं। आज का आज एक लौंडे चली कह दी, बैठ जाते फालतू जौन है हमरे रास्ता में खड़ा हते कांटा बन के। का हाल है तोरे खिने प्रधानी के? हाँ, हमरो खिया है, ठीक ठाक चलत है, खड़त हइये हैं, जनते हैं। का हाल है भैया? ठीक है, ठीक है भैया, रखत वहीं कुछ देर में बात करीत है। हाँ, ठीक है। अब का हाल है? बढ़िया है भैया, तोहरे सबके जान ले भरोसे खड़ा है। खड़ा है, भरोसे टूटबो ना करे, हाँ, यो जान ले। भाई, हमरे पैसा ना है, बाकी जौन कहबे। कहे वाली बात ना, ना, हमहू कहते हो तिलक धारू रहे नहीं। हाँ। उनहू कहे नहीं। अच्छा। कि उन्हें जितावा जाए। हाँ भाई, अब देख लो, अगला भाई पैसा पता लागत यह कहन एकदम। अब वो जाए जितना बाटे। ये हमहू सबके देते, खर्चा बर्चा का ना देते, अब काम ना पैसे देख लो, वही मान लो पैसा तक जीती हैं तो काम करी है ना। हम नहकार ना देते, हमहू ले लीते। पैसे वैसे बांटते हैं, का बांटत ना है ना, खर्चे पानी देते रहते हैं। लेकिन जाए जेकरे साथे रही, बस उहे देखे, उ ना करे कि उनके साथे घूमत हाँ। नाही हो, का और जीते कुमार तो एकदम आता है। तो ओकर काट ना सकत। और बढ़िया है सब? सब बढ़िया है। पैसा रे बतला। बाबुओ के यार अपने बुलाए ले, हाँ, जौन होए भाई टिकट उकट के पैसा। नाही, आ जइहें यार, ओके दिक्कत नहीं ना। कह देब तो आ जइहें। हाँ, बस देख ले, हाँ। बस वो मौका पइहें उहे 2-3 दिन बरे बस। बस उहे एक दिन बिना बुला लेबे यार, धोई लिए जान। ओके दिक्कत जिन ले, बुला लेब। हाँ। तोहरे बरे आई। बाकी जनता है यार, हाँ। गरीब आदमी। हम जानत ही, तबे तो हियाँ का करता है? जितावा जाए। और क्यों मैं जीत ना पाए। ये तोहरे पर का बा? चलो रे, हियाँ आओ। का बा हो? का छो? हाँ? का करता है? कुछ ना, बैठे रहे भाई। का बा? हम ही कहत ही। हाँ। तू चुनाव जिन लड़ा, जौन 1,50,000 लेत हुआ, हाँ। लेके बैठ जा। हम कौनो लोचा नहीं सुना चाहित गाँव देश में, देखा सीधी बात यह है। तू यार अपने रास्ते रहा, का मतलब है ऐसे चीज में फालतू में अपन जीव खराब करता है, देह तोड़वा डूबे, का मतलब है? हम ई सोचत ही तू गाँव के है, जैसे रहत रहा वैसे ठीक से रहा। अगर तो लफड़ा वफड़ा हो, ये लफड़ा बिल्कुल परबा जिन करा। ये चीज हैं? हम कही तो कहता कि पैसा ले ले बैठ जात, बैठ गया। अरे यार, हमार और आपन लगाया है तू, हैं? दिक्कतिया तोहका का बा यार? दिक्कत का बा? ओट खराब करे का बा? पहले ही बताओ तू, हैं? कै ओट हा तोहार गाँव, पहले ही बतावा, केकरे हियाँ तोहार उठन बैठन आके ठीक से? चुनाव में पैसा लागत है। हाँ, तब तोहरी कितना पैसा जेकरे न होए तो लड़बे न करिहैं यार। तू ओट खराब करे खातिर फालतू खड़ा हो गया है। समझावा इनका यार। यार का समझाए, हम कहत ही उनहू की इच्छा है लड़े के, तोहरो इच्छा है लड़े का, गाँव देश के तुहू सब है। अरे हम कहते हमरे ओटवा खराब करे खातिर खड़ा है यार। हैं? ये बताओ कै ओट पइहैं? के जानत इनका? यार, ओकर सब जनता जे दे, उ जाने, तोहरे बताए से बतावत हा कै ओट पइहैं। इतना कहती सहूलियत से जो 1,50,000 ले तो लैला हटा। नहीं तो का करबे, ना हटब। अरे हम ना सोचत है कि लड़ाई झगड़ा होए, बस ये जान ले। अरे गाँव देश में। इलेक्शन माहौल है यार, लड़ाई झगड़ा ना करा, ना तो ये ज्यादा रुपये गर्मी हो गया है का? हम जौन कहत ही, बैठ जा आराम से, ये लफड़म परा जिन, ठीक है? इनका तई समझावा। देख ले इनका। ये फिर जोर जबरदस्ती ही करता है। कौन जोर जबरदस्ती यार, हम कहत ही, के जानत इनका, पहले ही बतावा। देता हाँ, देख ले, मारे हैं? सब चीज के। वह चीज तो कहत ही। एको हराई चलबे हमरे। तो काहे परेशान है यार, हम चल पाई कि ना चल पाई? गाँव देश के हैं, तुहू प्रत्याशी है, उनहू हैं। अरे सब बात ठीक है यार, अपना औकात देखें पहले ये। तो हाँ, खड़ा हो यहाँ यार। करे भाई। अरे यार, मानत ही गरीब है, तोहरी कितना रुपया हमरे ना आया है, तोहार बाप कमाता है सब चीज, तोहरे बाबा पेंशन, वैसे तू इतना कम यहाँ का बैठा देबा जबरदस्ती यार। हम ये कहत ही, बैठ गया बस, फालतू हम देखा लड़ाई झगड़ा ना करा चाहिए, गाँव में रहबे, सुखी रहबे। ना बैठा। हैं? ना बैठा। ठीक है, देखा आगे आगे का होत है। का होए, इलेक्शन चुनाव है, दोनों जने लड़ा यार आराम से, फिर उहे बात करते हैं। इनका समझावा यार संजय। चला हम समझा देब उनका, बात खत्म करा। कितना खर्चा कर रही है बतावा, आहे को फूटी कौड़ी रखे हैं? उनका मर्जी आटे यार, जाए खर्चा करे या ना खर्चा करे। चुनाव में पैसा लागत है, 25 लाख के टारगेट रखे ही। सबके पैसा ना रहा। रहा यार, जब तोहरे बात करे यहाँ, हमरे ना है, हमरे तो वहाँ बस उहे भैया शीश पे लगी। सबके पैसा ना रहता है। तू वहाँ पैसा एकदम सुना। चाहता है। शाम की आई जाए। अरे हम वही साथे। जितना हो सके रुपये पैसे लइया, आ खाओ पियो वो कहते करे, वो कहे तुम करे अपनो जेब से 2000 खर्चा करे। 4000 लेहा, नहीं 5000 हमसे लेहा। लेकिन एक वोट इधर उधर ना होके चाहिए, ठीक है? ठीक है यार, दिक्कत जिन ला कौनो। कौनो प्रकार के दिक्कत ना होके चाहिए। ई चुनाव कौनो भी कीमत पे सिर्फ हम जीतब, हम। चाहे रुपया धन दौलत चाहे इकट्ठा करे के पड़ जाए। माथे में तोरे लिखो उठा हाँ, है। तो बताओ देते ही। यो बतावती है। और सुन लौंडे, तोका जौन कहते ही, ले 2-2.5 लाख रुपया, बैठ जा, फालतू परेशान आते है। बात के तनिक लहजा सही से बात करा। नहीं, का करबे? अरे यार, ई का हुआ? ठेली ठेला। हाँ, का करबे? बताओ वही का करत। जौने कुछ बोलत रहा ना। देखा था यार, इनका वहीने इतना होई के बा। अबे तू हमका जानबो ना करते नहीं। तू हमका ना जानते। जीत गए ना, तो नकेन ला पहिना दिन तोरे यार, हम कहते दोनों जने लड़ जाबे ना। एका जान ले तू। पहले हम सुना, तू लड़ गया, उनहू लड़ गया, मैं मजा लेके चला जाए तीसरका। कैसे मजा लेई है यार, तू बतावा ता। औ का? हाँ। ज्यादा रुपये गर्मी होई गया है। इनका समझा दे, हमरे बारे में जनते ना आए। हाँ। नाना खिया के एको बिस्सा बेच दीन है, अब एक किनारे के ना, तो हाँ। ओकर खरीद के प्रचार करवाओ तो से पीछे। ले देख क्या? वो तो वक्त बताए, वक्त बताए, वक्त बताए। हाँ। वो खोलवावा देता हूँ ना। इनका समझा दे बस। जा तू, हाँ, जा, संझा मिला हमका। हाँ, ठीक है, जा। पही देखा मतलब ही ना, वहाँ हरदम तू धमकी दे दे। हाँ, यहाँ हियाँ हमका धमकी देता हाँ। का हो गया? लखा दे यार, तो मुथा पही देखा मतलब। का भा? अपने तरफ से पैसा खाई के इनका प्रचार करता है, का 2000 बांटे है। चुप रहा, का पैसो का लेब ना, वही संझो के पैसो ले लेब। इनके पैसो आए ना, पूरा खत्म करवा देबी चुनाव में। देखे रहा यार, नहीं पता लाग बेइज्जती तो हाँ, बेइज्जती ना हो पाए, बस एक हम बतावत ही। उनके पैसवा ना पूरा खतम करवाए देबे। देखत हा, तू अपने आँखी देख ले। एक काम कर लेंगे इस तरह। धमकी देत हा, बहिने जीत जइहें त का करी? जानत ही हम सब, तबे अटे सलाह बनाई ही। इनके पैसवा ना, यही गौना भरे में पूरा बंटवाए देब, दारू पिवाए देब, गोस खवाए देब। हाँ, तबे ठंडावे करिहें। जौन ये 8, 10, 25 लाख गिनावत हा, बोल ये एक्के दाई में। जानता है? तो और दिक्कत जिन लावत चले जाए हम तो गाँव में। रुपया हो जाए तो रहना तो आवत हाँ, तिलकदारी। खुश रह, खुश रह, मस्त रह। और भले हा? भले का, वही जान ले। अब हम बहुत बउआल होइ जात न होइत तो। का भा? मारे के धमकी देत हा हमका। के? अरे नहीं, जौन मनोज है। मारे के धमकी तोका कथा पर देता हूँ, वो खड़ा है, वो लड़ा, तू खड़ा है, तू लड़ा, काहे बिना का कहेन? कहेन कितना लेबे रे, बैठ जा। हाँ। ललकार कहीं कहीं 2-2.5 लाख जौन ले खो ले ले। हाथ गोड़ तोड़ा दे। खेली खेला होई है। अब बहुत सही पॉइंट। इहे इनका हम गलतियाँ हेरत रहे। हाँ। अब एका धीरे धीरे पूरे गांव मजे मजे फैलाइ दे। पूरा। पूरे ग्राम सभा में फैलाइ दे। मनोज उनका प्रताप का कहत रहन कि 2.5 लाख लाई ले, बैठ जा, नहीं मारा हथवा गोड़वा टूट जाए। पैसा एकदम और मनई लगाइ दे और तनी को हमका सीधा ना दे चूड़ी। कि कहत रहन कि जौन नाही त हथवा गोड़वा भूसा होइ जाए। यह जान ला चाचा, हम बोल ना पाए, गरीब भाई, पैसा ना है, बाकी जान, अगर हम ना अपने नाना की एक जमीन बेच दीन। तो हाँ, हम कहत ही चुनाव में पैसा ना खर्च होए, रुपया इनके खर्च होए, चुनाव तू जितब्या। बाकी जितना गर्मी दिखाए ना, बर्दाश्त करे हम बहुत, चुनाव ना हो तो हम एक चीज जानी था, पैसवा तो हमहिन बाँटत ही, हाँ। पैसवा से हमहिन लेत है, आबे है। इनके ज्यादा गर्मी या, है। आबे, आबे, या नहीं पैसवा है। हमहू बताए, 2000 खर्चा करे, कहीं शाम की ले ले है। या, तो जेका हम पैसवा बाँटत ही, तू हमरे कहे ओटवा दे ना, इनके कहे ना दे। हाँ, उहे चीज। तो ओकर टेंशन जिन लेहा, ऊ सारा माहौल एक दिन पहिले, कल ओट पड़े के है सबेरे, आज संझा के सबके पहुँच के, भैया ओट एह पे पड़े के है। हाँ। समझा? बाकी तो यत बहुत कह दे आदमी। ए, इनके बाबा से मिले हैं ना हम आज। हाँ। हाँ, हाँ, वो नहुक लिलकार दीन। कहन तिलकधारी बेटवा अगर जो नटे बात ही पाइ जाए, हमरो इच्छा रही प्रधानी के, हाँ। लेकिन हम ना पूर कर पाए, ना धीमा पूर करे, हम 10 लाख, 15 लाख खर्च कर देब। लेकिन वो कहती कि एक जने गए रहन, कहन वो खिलाफ हाँ, अपने मनोजवा के ना लड़े देवैया हाँ। ना, हम पहुँचे हैं ना। अच्छा। हमरे उठा से उनका अब और पैसा देंगे कि लड़ा। कहा तही पूरी तरह से बना दे उन्हें इनका हम मारब, एक घून एस लाग के मारब इनका, हम खोखला का ये ऊपरस नीक देखई हैं, अंदरवा चुका देखई हैं, इहो बता देत हैं। इलेक्शन बाद बेहोश होइ जइहैं। बिल्कुल फिकिर जिन किहा तू, बस लेकिन गलत शब्द बोल्या जिन कतौ। ना ही बिना भैया यार, रहन देखा, हम कुछ ना बोले, बल्कि हमका ठेल देहन। तनिक अगर कुछ बोलत हा तो उसकाय देहा, ताकि उनके मुँह से कुछ निकरे। हाँ। राजनीति है आए का जान ले। अरे हम वीडियो बनवाइए रे, ना बने, हम कहे भाई बनाए लेब ना। इनका कतो ऐसे इनका देखा कि कतो ये पैसा बांटत ना, वो पीरियड में तू वीडियो बनाया। अच्छा। हाँ, उ चीज वायरल कर दे, वायरल अबे ना करब, ओकर सब धरे रहा सबूत। दुई दिन इलेक्शन के पहले वही कहा था चाचा, ई अगर दिमाग लग गा तो जान ले इनके मुँह पे करिखा लग गया। इनका हम न एकदम से लीप दीन तो कहिए का कहत रहन कि जौन जान लेंगे कि तिलक धरिए बा कुछ। समझा? चला, हम अपने कहते जाब ना, बता दे वैसे ऐसे बात ये है। सब कुल फैला दे तू अपने हाँ यार भैया, हाँ। माई से हाँ, माई से चलता ही बताओ माई से बताओ तो माई एक कुल मेहरारुअन में फैला दी है, धीरे धीरे फैल जाए, हम जात ही और माहौल हाँ, ठीक है, प्रणाम। आओ चलिए। और माई? हाँ भैया, कहाँ रहे? यही गौना में गा रहे, हम कहे सबसे मिलजुल ली, कहा तही माई। हाँ। मनोजवा जौन आत्ती कह देहे बा एकदम। करे जाए आत्ती। हमका कहन 2-2.5 लाख रुपया ले ला, बैठ जा। हाँ। हाँ। नाही, हम ना लेब। ओकरे बाद धमकी देत हाँ, कहन नहीं हाथ गोड़ तोहार हम तोड़वा दे। तू देखा चाहिबे, हम रुपया एको न खर्चा कर, तू हजार खर्चा कर, लाख खर्चा कर, हमार बात व्यवहार बा। तनी उमर हमार बीत के का हम हियाँ ढेला ढोवत ही, हमरो व्यवहार बा। कहन का वोट पउबे त एका बताओ। हम पाउब कि न पाउब, तोसे का मतलब बा? धक्का उक्का दे रहे हैं। ठेल दे हाँ। हाँ। लेकिन जानता है, तू इन्हें सब झगड़ा लड़ाई ना करे, तू झगड़ा लड़ाई जिन कर, ठेले ठाले दे तो वक्त बताए। हाँ। हाँ। और वो मिला रहन माई तिलकधारी चाचा। बोला तो तिलकधारी चाचा के फोन कर। कहे है तो कहन तू उनके उथम जिन परा, तू अपने उथम रहा बस। हाँ, वहीं चला, फिर तू बतला ले, हम चलती हैं। हाँ, ठीक है, बोला ली शाम के मिला जाए, हैं? हाँ। ठीक है। हेलो, हाँ चाचा, घर पहुँच गए, कहा तही तनिक चलावा, माई मिलिहैं तोसे, कुछ बतलइहैं। हाँ, हाँ, घरे ही। हाँ, ठीक, ठीक। हाँ, बता। कथा बरे बोलाई। इनका कहे के मतलब जेकरे पैसा रहा, बैठे चाचा। भैया, बैठे। बैठे, बैठे। अरे, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बैठ जा। का भा? भैया, मनोज हमरे नाती कहाँ कहत ह, 200-250 लाख लइ ले और तू बैठ जा। बताएन हमसे काकी ये। हमरे नाती के धक्का देहेन। तू शांति रहा, बहुत सही मौका दइ देहेन, इहे त ना समझ तू। हाँ। ये धक्कवा दइ के, इनका धमकिया दइ के, वो अपने पैर पर कुल्हाड़ी मार लेहेन। अब हम तोहका बतावत ही, हाँ। ई बात जेतनी मेहरारू जहाँ चार जनी बैठें, हाँ, आए? हाँ। उनका सब कहिए बताइ द्या। अच्छा, और एक काम किहू। हाँ। गरीब के पतोहिए बा ना, हाँ। ओका ती पक्का बताऊ, पूरा फैलाए दे, 1 मिनट में फैलाए। कुछ मेहरारू होत ही गाँव में, हाँ, कि हाँ। उनका ज्यादा तोहका कौनो बात फैलावे का है, त एक आध गरीब के पतोहू से बताए देहू। ठीक है। हाँ? हाँ। उनसे बताए देबू, तू अपने आप पूरा हो, तूहूँ जहाँ कह दे, हमरे नाती कैसे ऐसे बहुत रुपया वाला होइ गया, हाँ? हाँ। हाँ? आ इनका का कहा थी, एक काम कर तू। हाँ। तू जौन चली जा उनके ओथक लगा। बुढ़ऊ के। बुढ़उआ के लगा। हाँ। उनका बताए दे, कह दे, ये ऐसे करिहैं ये। हाँ। हैं? हाँ। समझू? हमारे नाती के धक्का दें, धमकी दें, रुपया देखावें, हम रुपया न लेब, हम तू एक काम करा, तू बिल्कुल फिक्र जिन करा, इन्हें जीता हाँ, हम कहत ही गारंटी से। अरे काकी, तू ये तरह जिन, अब जान ले, हमहू लड़किया ही तो है। समझू? हम जात ही, अबही तू जा मिल ले, ओकरे बाद हम इनसे जाब बुढ़ऊ से मिलब, इनका हम जू चूड़ी टाइट करब। ठीक है। इनसे कह देब कि अब 2-3 लाख खर्च कर चुका है, अब और रुपये खर्च, इनका हम बिलवाए देबे। तू टेंशन जिन लियो, हम जात ही तनी बुला दे, ठीक है? जा, जा, हम हाँ, जात ही। तू जा। बुढ़ऊ सुना, मनोज हमरे नाती के धमकी देत हैं, हाथ गोड़ तोड़ देइहैं, रुपया ला, 2-2.5 लाख, बैठ जा। काहे के बैठ जाई? तोहरे रुपया है तो रुपया खर्चा कर, हम अपन व्यवहार से खर्चा कर। का करे परेशान होत या, लइ ले, सही तो कहत। अच्छा, सही कहत हैं। हाँ, अच्छा। बेफोकट परेशान होइहैं। ठीक है, रुपया तोहार न ले, तू जीता। का भा? बाबा अपने मनोज के समझाए ला, जान ला, धमकी हमका देन, ठेलेन। देखा, एक चीज बता दी। हाँ। भाई, जेकरे रंगबाजी है, वह जीत सकत नहीं, नहीं। जो साथ रंग भाई नाती, लइ ले, का करे जवानी बेटवा, जा, लइ ले पैसा, जा घूम। अच्छा। देखत कि हम आई, ये तो और नहु से आगे यहाँ। सरग में चढ़ा, हाँ, इनका सरग से उतारे के बा। ई जान ले, बेटवा जौन कहती वह हाथे लाग गया, नहीं फिर एकरे बाद जीते के बाद रहा न देव गौनो। चला। अबे तो हमार नातिन बोले बाटे, हम उधराब ना, तो जान ले मत के माछी आई। जौन आटे। बात से हमसे जिन लड़ा, दम हो तो रुपया से लड़ा, आवा। वो रुपया माने जीरो। का हो काका? हाँ? का हाल है? ठीक है, तिलकधारी बेटवा, ये कहती अब हम एकदम रंगबाजी पाई भाई। हाँ। हाँ, जो मतलब अब चुनाव को नशा छाइ गया बा। ये जान ले। लेकिन एक बात यह है, का बा, कैसे बरबरात रहा भाई? जाने तिलकधारी बेटवा? हाँ। लेडीज आ रहे ना भाई, माई बूथ। हाँ। कहता, हाँ। हमका कि जो नटे, तोरे नाती हमका धमकी दे। धमकी? हाँ, हम कहे लाख 2 लाख जो लेक हो लइ ले, हट जा रास्ता से, नहीं जान ले, पापड़ होइ जाबे, जौनी की जाब तू दिखाए ना। धन हो काका, धन। एक चीज लेकिन मानब कि हाँ भाई, लड़े ते एह तरह लड़े कि गरजत रहे हो ससुर चाही जौन, लेकिन बाबा एक चीज, उ काका एक चीज और बता देते हैं। अब जौन आटे ना, अभी माहौल और टाइट होइ जाता है। कारण एक है, अब जौन बात जैसे मनोज बोल चुकेन, हाँ। तुहूँ बोल देहा उनका कि एक प्रकार से सही पूछत धमकी नहीं ना। हाँ, आटे तो, लेकिन अब भाई न बोलब, रंगबाजी न रहे तो फिर जान ले हमरे पीछे कैसे लड़बे तिलकधारी बेटवा, ई बता दे हमका तू अब। कहा तो ये बतिया सुना हमारे। अब बात जैसे तू कम से कम तोहार मान के चला 2-2.5 लाख रुपये के ऊपर लमसम खर्च हो चुकी बा। हाँ। अब ओकर इज्जत बचावे के है, पाछा ना खींचे के है, इहो बता देत ही। अब लगावा रुपया हो जौन है, ये सब लेड़ी है, ये सब एको झटका थाम न पइहैं। या तिलकधारी बेटवा देख लिया या, धई दे। तीरी में धई दे, हाँ, का? हाँ, धई दे, ये जान ले कि अब जे होए, आवे जैसे आंधी जाब। इनका सबका तो ऐसे घेरावत चला जाब। बाकी तो हम यह जौन लइके निकरे रहे, बांट दे यही ना। जानता बेटवा, पैसा उनका नाती का देते हैं। 20,000 रुपये लेके एकदम गर्जा पूरा गौना में। जेबिया में लेहे रहा, जेका हार गार पर तुरंत दे, खट से जे बोले, हमका इतने काम है, ओका उठा के उतना दे, बस बाकी और ये कुछ कहत रही ही? कुछ नहीं, आई है, मुँह चोरे चली गई। हाँ, बोली ना निकरी होई। जानती हैं, मैं इनकी कहाँ खड़ी हो पाऊँ। अब भियान, अब बात मान ले संझा होती है, अब हमका तो जाता वही। हाँ। अब भियान से दूसर मिशन तैयार करब हम। चलो ठीक है। टेंशन जिन लेहा। लेकिन एक चीज बता दे बेटवा। हाँ। चाहे जथक माने मइहैं, अब की हम क्यों हम देखब ना, हम अपने आए यही अपने आप। हम कहत ही जिंदगी भर कमाने है, कतो खर्च त क्या ना, सारी रुपया धरी है। हमार अंदाज है का तोहरे पास 40-50 लाख से तोहरे कम न होए। नहीं बेटवा, क्यों कहा जी? कहाँ क्यों से कहा जात ही? उ जान ले, उ तोहार रुपया ना आए, ओका हम आपन रुपया समझ के गार जाता ही कि इलेक्शन त जिताई लेबे। बस ये जान ले बेटवा, रुपया के पीछे हम हटब ना। और लेकिन भाई, पीछे जिन हट। का यार, अब चीर के दिखाई सीना का? ये इतना जान ले। और ये एक चीज यो बता दी, जितनी जगह जमीन है, पहले जीतत, पहले ओका हड़पा के मतलब, अब अहिने से ई सब जिन कहा, केहू के सामने जिन कहा। नहीं बेटवा, घरे के मनई है, बिना कही देता। हाँ, ओका मानता ही, बसरते बाकी टेंशन जिन ला, ठीक है? ठीक। अब कल का मिशन तैयार करब, ओका हम तोका बताउब, ठीक है? चला, ठीक है। कल वाला एकदम रौनक अलगे रहे, दौड़ के अइहें तोहरे हियाँ सब। वो इहो जान ले बेटवा। हाँ। वो खड़ा ना होइए, देखा, आज हर सकत भाग जाए ना नियौरे। अरे, डेरा जइहें तो डेरा जइहें, का करी, का ऐसे हड़कवाइन के चाही। बस। समझ गया कि नहीं? ओटवा तो जबरी ले लेब हम, उतना बनाए हैं।